हमार नाली जाम होइ गया है, तो बरसत है, हमार कच्चा घर कहूँ गिर जाए, तो हम साला नरक भा है। का हो काका? का हो? इतने नाली वाली साफ करता है? अरे यार, देखत है, एकदम गंधाइ गया है। अब हमार कच्चा घर है भाई, कहूँ भर वर जाए ना तो सब गिर गिराए जाए। सफाई कर्मी के लगे फोन करा ना। सफाई कर्मी कहाँ हमें लगे नंबर है यार? तो प्रधान से मांगा नंबर, प्रधान से लिया। प्रधान के लगे मिले? हाँ, प्रधान के लगे नंबर है भाई, सफाई कर्मी वाला। तो अबहीं यार हम फोन करते ही, रुक जा, मोबाइल ले। हाँ, मोबाइल लिया। चलो, थोड़ के बाहरिया हट तो। प्रधान के लगा लगाई ना? हाँ, प्रधान वाला नंबर लगाओ, उन्हीं से मिले। हेलो, का प्रधान यार, कैसे मनई अहा तू, हमरे समझ में ना आवत है। अरे का भा, का बतावा, नाली एकदम जाम ही है ना, एका साफ करावत है तो आज जौन वो नलिया साफ करत है। हाँ, हाँ, नलिया जौन तो आज साफ करत है, एका यार साफ कराइ दिया, एकदम गंदी भया है। अरे यार, हमारे घर गिर जाए तो साफ करउबा यार, देखत है पानी बरसत है। नहीं, तुम्हें कुछ समझ में ना आवत है। झूठ के सफाई कर्मी रखे, हाँ? अरे यार, इनके चुप्पे पठाई दिया सफाई कर्मी, बता देते ही हमार नाली एकदम जाम भया है। हाँ, एक जान ले। कच्चा घर गिर गया तो बनवाबा, कॉलोनी देबा? कॉलोनी नहीं, तू पक्का, अरे कबोधन न करा, तुरंत तू पठवा इनका, समझे? वोट लेके ताई घर चाट डाया है, के बतावत है। दिन भर में चार बार। हाँ, हाँ, हाँ। पठवा के साफ करावा यार, तुम्हें तू जो ना है, खाली वोट लिए ताई है। ठीक है, ठीक है, पठवा, लखत ही हम 10 मिनट। हाँ, हमरा सब खड़ा है ठीक है, ठीक है। गजब, गजब यार, प्रधान है। जाने? हाँ भैया। कोनो खड़ूस आदमी फोन कर रहा प्रधान के लगे। हाँ। हाँ, तो ओके नाली साफ कर दिया, नहीं जानता दिक्कत हो जाए। चला भाई, कह देबे भाई। सुना? हाँ। और जल्दी निपटा दिया, हुआँ पड़वा पुरवा करे का है। अच्छा, वहू चले का है? हाँ, वहू नाली साफ करे का, गोपकपुरवा में एक ठी है, हाँ, वो साफ करे का है। चला ठीक है भैया। ठीक है, निपटाओ जल्दी, हाँ? ठीक है, ठीक है, चला। निपटाओ। का हो? हाँ भैया। पहले आके ना साफ कर सकते हैं का? अरे भैया, साफ तो करत है। का साफ करता है? झाड़ू साफ होए? तो यार भैया, और का झाड़ुआ ना, का फरुआ मरबे? तो फरुआ का कितना लावा है? अरे यार, करत ही, होश करते, हमका कारोबार था यार। तो क्या कारोबारी? अरे जाते रहे वाली बस, हम सफाई कर्मी थोड़ो है यार। तब तू के सफाई कर्मी वह बाटे, नहीं जाकर हमसे 25-30 हजार रुपया महीना लिया था, हमका खाली 100 ठी रुपया दिया था दिन भरे के। कहाँ है भाई? वहाँ बैठा हुआ जाता ना, नहीं चिल्ला रहे करो, अब इनके एको करम छोड़ब ना आवा। का हो? का भा? नलिया कैसे ऐसे साफ होए? तो साफ तो करता है यार। अरे झाड़ू साफ होत है। इनका देखत नाना चश्मा लगाए यहाँ, महारानी विक्टोरिया के मनसेधू भा है। हाँ, हाँ। ये जैसे सुल्तानपुर का कलेक्टर हुए आवा है। सफाई कर्मी तो है। हाँ, सफाई कर्मी यही। तो नाली साफ करा, उनका तू का करे हियाँ खड़ा है? ऐसा है, तोहार काम होता है, काम से मतलब रखा। काम से मतलब 20,000 नौकरी कइ के तू बड़ा फाइल ले टारत आहे। अरे हाजिरी लगा के पड़े भैया, सब जानता है। केके हाजिरी लागत यह है? अरे भाई, हमारा काम है, आपसे क्या मतलब है यार? आप क्यों इतना चिल्ला रहे हो? आपका काम हो रहा है, नहीं हो रहा है? काम ना हुआ था भाई, हम वीडियो बनाए ले, एके बता दिए तही। हाँ। हाँ, यक्को करम ता छोड़ब ना, सीधे जाके नाली साफ करा सही से। यक्को ओमा खर ना देखा के चाहिए, कूड़ कबाड़ा। एका बता दिए तही। वीडियो बनाया है? और का वीडियो तो बनाओ वीडियो, जितना बनाओ। ए लड़के, हियाँ, हियाँ, फरुआ लेता आओ, सब ले आओ। जैसे मन कहा, जा साफ करा ला नाली, कहा नाली साफ ना होए अब। जैसे मन कहा ओका फोन कर ला, ठीक है? चल इनका, चल काम ना करेंगे, चल। हे, हाँ। अबहीं तू ना, हाँ। तो हाँ, हम नौकरी चाट लिए, तू कौने चक्कर में पड़ा है? बहुत जने आए। नाली ना, तू आए गू साफ करबा। सुना, सुना, बहुत जने आए, चल, ता नाली ना साफ होए। प्रधान के लगे फोन लगाओ। तहा औकात होए, तू कह ला, ठीक है? अबहीं हम प्रधान के लगे फोन लगाओ, प्रधानों का, तू का। जो मैं कहा, एका बता देते ही। जो कहा, कह राजा। उसे ना गू बउआए तो कहा। चला, चला, बहुत हाँ, हम नौकरी चाट लिए, कौने चक्कर में पड़ा है? हाँ, चला, जा, ठीक है। आवा, आवा। चल बे, चल। अबहीं हम फोन करते ही। चल। आवा हो यादव। बहन के हम बताई थे। हाँ, प्रधान के लगे नंबर लगाओ। हेलो, का यार प्रधान, कौन सफाई कर्मी भेजे यार? अरे का भा का, नाली ना साफ करता, यहाँ आए कबोधन करता। हम उनके वीडियो बनाए ले के जान लिया। हाँ, एक बहिन हम फेसबुक पे वायरल कर देबे, उनके हम नौकरी चाट जाब, एका जान लिया, तू बतावत ही। अरे वो कलेक्टर बा है, डीएम एसपी बा है, जूता मोजा साफ करे के नाली और ये चश्मा लगाए के चश्मा, चश्मा लगाए के देख लिया। अब बताओ, कहाँ के सफाई कर्मी? अरे एक ठी टिटहिरी साथे ले आए, 100 रुपया के मजदूर, वही से खोदावत किंची किंची। अपुआ हुआ, अपुआ हुआ का कहा थे? चश्मा लगाए, छाता लगाए, कानी का फोन में कैसे बतलाव बा है? हाँ, बात करता है। इनका पठाई दिया, एका जान लिया, नहीं तू न छोड़बे ना ऊ का। हम अबहीं वीडियो बनाए वायरल कर दिए, एका जान लिया आज। हाँ। ठीक है, जल्दी पठवा। ससुर के नाती सारेन। परेशान करे आए हैं। हरामखोरी आइ गया है, प्रधान से लइके सब बतावा यादव। हाँ भैया। हैं? और का? यस, इतना बतावा, 20,000 के नौकरी कइके डीएम भा है। डीएम भा है। यही लिए सब सरकारी नौकरी हेरत है, आज हमरे समझ में आवत है। चश्मा के छाने फोन से अब आवे, आज यहीं खड़ा होइके हम लखत आवे, आज नौकरी खाए जाइए। लो, साफ कह दी नहीं साहब, बहुत जिद्दी हरामी है, बहुत दुष्ट है। का हो? आई गया? हाँ भैया। हमार जिद रही तू से हम नाली साफ करावे के। अच्छा। समझे? हाँ। तो जौन चश्मा लगाए आवा रहा, हाँ। तुहें ध्यान दिए के चाही, नौकरी तुमका मिली है साफ करे, तू जूता, मोजा, टाई लगाए टहरता है। भैया, तहा काम होत रहा ना यार, तहा काम होए से मतलब है, लेकिन तू यार मनबे नहीं भाई। अरे काम होए के ऊ का साफ करे टिटहिरी? हट्टा खट्टा तू बाटे, तुहें साफ करे के नौकरी मिली है, कोका ऊ आए खरहरा लाई से बहारत रहा। तो यार ओका 100 रुपया दे तो का करे ऊ? तो 100 रुपया दिए थे, के का दिए 100 रुपया? वही के दिए थे 100 रुपया। तुहें तनखैया कितनी मिलत है? 19,000 रुपया। 19,000 रुपया मिलत है, हराम के बैठ के खाता है। हाँ। जाई जने यहाँ सब जने भरत था, तुसे गुद साफ करा ली, कोनो चक्कर पड़ा है। लेकिन कहा प्रधान कुछ कहे राय दिया, साफ करब सीधे। एका बता दिया, तई छोड़ब ना।